हाँ। लड़की देख ले जा अच्छे से अपन, जो ना कान आँख खोल के। नहीं, लड़की तो खूब एकदम एक नंबर के। अरे पसंद ही है। हाँ, हाँ। देखावत ऐसे ही बैठी रह। माई पसंद ही है लड़की हमका। लड़की ठीक बा? हाँ, लड़की ठीक है लागत है। लड़की तो कैसे पसंद आइन जाए, लेकिन भैया हम 1 रुपये के हम एक नवा न दे पाऊ। हमका कुछ नहीं चाहिए, लेकिन बराती स्वागत कर। नाही, हम सब कुछ न कर पाऊ, हिम्मत ना है। बिटिया, एक बात बतावा। हाँ गुरुजी। अब परीक्षा के तोहार कितना तैयारी होइ गया है? उहे 50%। अब 50%? हाँ। अरे ला, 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 50% में हमार पूरी सोढ़िया धोई देबू, हाँ? हमार बेइज्जती तू कराई देबू। हाँ, तो गुरुजी जितना पढ़ाबो उतने ना याद करब। उतना याद करी, रोज इनका चोंगा लाई घोर घोर पियावत बाटी। अब पूरा तू 100% तैयारी करा, यूपी टॉप करा, यूपी टॉप, तबे तो होए हमार नाम। ठीक बाटे गुरुजी, अच्छे से पढ़ावा तब ना। चला, एक बात बतावा। हाँ। क माने? कोहड़ा। कोहड़ा? हाँ। कहिए साला कोहड़ा होई ले आगे। ख माने? खड़ा कोहड़ा। अरे सरवा, तो हाँ, हम इतना पढ़ावत बाटी। चला ठीक है, क ख ग घ छोड़ा। एक बात बताई, हम जवन जवन तोहरे एक किताबी में टिक लगाए देत बाटी। हाँ गुरुजी। एका पक्का याद कर जाऊ और तोहरे पेपर में फंसे, तबे पास होबू। गुरुजी, अच्छा इहे हुआ है का? अरे बिटिया, हमें लागत हा तू क ख ग घ आगे बताए के मजाक करत रहू। तहार ध्यान तो पूरा पेपरे बाटे। ई बिल्कुल। पक्का, पक्का है, पक्का है तोहरे पेपरे में। 100% ध्यान पेपरे बाटे हमार। हाँ, हाँ, बिटिया, कायदे से पढ़ा, आ पास हो, हमार नाम रोशन करा। ठीक है गुरुजी। नाम रोशन करो गुरुजी, ज्यादा पढ़ाई ले होबा ना, नटाई सूख गई होला, गरम गरम चाय डाला ताकि तोहार नटाई साफ हो जाए। सही बात कहत बाटू भौजी, नटाई के हमरे ना कुछ अटक के बाटे, आवाज के साइज निकलता ही नहीं आ रही। मेघा अटक गए, ला नमकीनो ले ले भाकोस ला। अरे भौजी, जान ला तोहरे हाथे चाय पी लेत ना, हमार पूरा जीवन धन्य हो जाते सुबेरे सुबेरे। हाँ, ये तो करई आवत है। चाहे नमकीन बरे दरे दरे पढ़ावत हा। अगर इतना ही पढ़ाकू मास्टर होते ना, तो आज सरकारी नौकरी पाए के ना गद्दी बैठा होते, दुइ चार दस लड़कियां ना, करोड़ों लड़कियां पढ़ावत होते। अरे भौजी, तू गजब बात करत बाटू। हमार अबे तू भूगोल नाय सुने बाटू, एक नंबर से फेल होइ गए रहे ना, नहीं प्रिंसिपल बन जाइत स्कूले के, बढ़िया से कोट पैंट पहिन टहरित। हाँ, तो तू एक नंबर से फेल भा ना, हमरे नंदी के 10 नंबर से फेल कइ देबा, ये पढ़ाई जौन पढ़ावत है। ना, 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 तोहरे नंदी के ना एकदम भर देत बाटे दिमागे में, ई टॉपर बने टॉपर। टॉपर ना, घंटी बने घंटी, वही फेल होइ चारों कति किताब ले घूमे, ला, ला, ला करे। अरे, फेल ना होई, हम पढ़ावत बाटी ने, अगर दूसर मास्टर होते न, सोचित फेल हो जाई। फ्री के बैठे बैठे पैसा पावत हा 200 रुपया महीना के, और नमकीन चाय ऊपर से भकोसत हा। भौजी, तहार मजाक करे के आदत जात नाय बाटे, रोज तू इहे मजाक करत हू, चाय नमकीन वाला। ये देखा मास्टर डॉक्टर, हम तोसे मजाक नाय करते ही, तू हमार ना सार नाय लगता, हम तोहार सढ़ुआइन लगता। चला ठीक है, डिस्टर्ब ना करा, हमें पढ़ावे दे, नहीं तो नंद फेल हो जाए। भैंसिया रच के दिमाग लगाए के पढ़ते काहे कि ना, जौन मास्टर तोरा दिमाग में घुसेरत है, वो घुसेर ले ओका, दिमाग नाय लगावत है, गोड़ लगाई पढ़त है। गोड़ लगाई, एकरे दिमाग में भूसा भरबे का कुछ होबे ना एकर, चाहे जितना पढ़ाई देबा। भौजी, तू हियाँ जा पहिले। हियाँ जा पहिले। खाली रुपया एकदम खर्चा करत, यहाँ पढ़ाई लिखाई कुछ नाइन माई के। देखू, मास्टर से नाइन मटक्का जी लड़ावे लागू, नाहीं तो वही प्यार मोहब्बत हो जाए, भागला। हे भौजी, हे, वैसे कहत रहे, महीने नजदीक आए गया है, ए फीसिया के जुगड़वा कइ दे तू ना। हाँ, कइ देब, कइ देब, उ तो जनता ही है, हर हमारे नंदी के पढ़ाई के पैसा ऐंठ लेत है। 3 महीने अब ना मिले पैसा। हाँ, तो मिल जाए, एक महीना और पढ़ाई ले। ठीक है। पढ़ावा ठीक से। बिटिया, पूरा फोकस करा, पूरा पे। गुरुजी, हमरे बड़ा टेंशन होता है, हम पास होबे कि ना अब? अरे, कैसे तू ना पास होबू? ना पास होबू, फेल हो जाबू, दोबारा हम फिर पढ़ाउब ना। अच्छा, पैसा ऐंठे चाहत है बस? अरे ना, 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 तू पास हो जाबू। अगर पास ना होब ना, तो एको रुपये पउबा ना, ठीक बाटे फीस? अरे बिटिया, पैसे वाली बात ना होए, ध्यान दा, काहे ना पास होबू? अरे, हम जानते ही पैसा वाली बात ना हो, जैसे तू बतावत है। चला, पे ध्यान दे, पे ध्यान दा। हला ल्या, तूहू पी ला। हमार ननद जौनिया है ना, एका पढ़ाए लिखाए कौनो मतलब बा नाय। ई जेतना ही पढ़े, ओकरे बियाहे में ओतना ही दहेजा लागे। और बेचारा हमार मनसेधू थोड़ थाड़ कमात है, इतना दहेजा दहेज कहाँ पाए? कौनो न कौनो दिमाग लगाए के ना एकर पढ़ाई छोड़वावे के पड़े। अब हमका पता है कि काउ करे के पड़े, जेसे एकर पढ़ाई छूट जाए और एकर भाई खुश रहे। हाँ, ला पकड़ा जानता हूँ। अब 200 रुपया मिलब कामे पर से, बाकी और बाद में मिले। एका ला रखा, मास्टर दे दू, बहनी कोचिंग फीस आहे। तू दिन रात मेहनत करत हा, दिन रात एक कइ देत हा अपने बहिनी के पढ़ावे लिखावे बिना, ताकि तोहार बहिन अच्छे से पढ़े, अच्छे से पास होए, अच्छा नंबर लइके आवे। लेकिन स्वामी, तुहीं पता बा, तोहार बहिन तोरे पीठ पीछे कितना बड़ा गुड़ खिलावत है। हमार बहिन कुछ नाहीं करत बा, हमार बहिन कोचिंग पढ़त बा, स्कूल जात बा, ओकर ध्यान सिर्फ और सिर्फ पढ़ाई में बा। ओकर ध्यान पढ़ाई में एक बूंद नाहीं ना, उ सिर्फ तोहार पैसा बर्बाद करती है, तू वही चूसत ही है, समझा? ओसे ना रात में पूछत रहे हम, पूरा किताब उ याद कर लेब, ठीक बा? और जौन जौन पूछे रहे कुल बताइ लेत हूँ। देखा स्वामी, हम तोका जौन बतावत ही, हमार बात समझे के कोशिश करा। हम जानत रहे तू हमार बात ऐसे मुँह से ना मनबा, ई बारे हम पूरे सबूत के साथ आई। कवन सबूत तोरे पास बा? सबूत तुरंत हमें दिखावा, तू सबूत साथ बाटू। तू देख ले एक बार, ओकरे बाद तोहे खुदे पता चल जाए। ई देखा, तोहार बहिन मास्टर के साथे कौन गुड़ खिलावत यहाँ देखत हा? अरे राम हो राम, ई काव करत बा हमार बहिन? वो ससुर मास्टर हमरे हियाँ आवत हन, हमरे ही खात हन, हमरे पैसा लेत हन, चाय, नमकीन, पकौड़ी, और ससुर हमरे न पतरी में छेद करत हन। देख ला। भगवान, हम कौनी ओर जाब, कहाँ मुँह दिखाउब? ई तो एकदम अनर्थ देखे बंद करा था, हमार देखे के मन ना चाहत बा। और पढ़ावा बहिनी के, तू कलेक्टर बनावा, मास्टर बनावा, पुलिस बनावा बहिनी के। यह तू चाहता तोहार बहिन कलेक्टर बन जाए, पूरे गांव में नाम रोशन करे। एका जान ला स्वामी, जौन तू आज अपने बहिनी के पढ़ावत लिखावत है ना, कलेक्टर मास्टर के जगह उ ना महतारी बन जाए, महतारी बिना बियाहे के ना मेहरारू बन जाए पूरे हमरे गाँव बहिनी में। कौनो गलती ना है ना, मास्टर साले आजकल छिनरा होते हैं, पढ़ावत पढ़ावत कब बहकाए लें लड़कियन के ना, कुछ पता ना रहत। नाहीं, नाहीं स्वामी, लड़किया के अकेल गलती नाहीं हो, तो मैं लड़कियों की गलती होत है, जाना कि ना 100% तोरे बहिनी की गलती है, मास्टर पढ़ावे आवत है तो ई कुल करती है। एकरे लाज शरम ना है, मास्टरों के साथे चपक के फोटो खिंचाए बा। अच्छा बतावा, तू फोटो ये कहाँ से पाऊ है? कहाँ से पाए है? हाँ। हम खुद खींचे है, वो दोनों जने ऐसे लपटा रहे हैं एक दूसरे के साथ, ओकरे बाद हम गए से तुरंत चुप्पे से क्लिक कैले है फोटो, जाने? अब का कही जाए बतावा, तुम इज्जत बदनामी कइ दिहे बा। अब हम यही कहब, ओकर पढ़ाई लिखाई छोड़ाई दा, ओकर कहूँ देख ताक के जल्दी से जल्दी बियाह कइ दा, नाहीं त अगर मास्टर के साथे भाग गई, काल के कौनो जौन है कांड कइ दे, तू का करबा, कहाँ मुँह देखाउबा? ये सब कहीं भइयो दिन रात एक एक मेहनत करता अपने बहिनी के पढ़ाई लिखाई में, और बहिनी ऐसे गुड़ खिला देस। अब बतावा, हम सरवा सबेरे न खात ही, न पियत ही, सिर्फ जाए जाए मजदूरी करत ही, कमाए कमाए पढ़ावत ही उनका, और जौन है इनकर गुड़ अलगे खिलावत ही। हमका सब पता है स्वामी, तू अपने बहिनी के पीछे कितना मेहनत करता, कितना पढ़ावत लिखावत, लेकिन एके तोहार बहिनी यार रचकउ ना समझे तोरे इज्जत के बारे में कि हमरे भैया की इज्जतिया का होए, तार तार करे चाहत है, जाने स्वामी। सबेरे से एक बूंद पानी तक ना पिए ही, और तू जौन है हमका झटका दे दू। का करी, झटका देब जरूरी रहन, हम बहुत मजबूर होइ गए रहे, बहुत ज्यादा हद पार करत रही। आज के फोटो लेती हैं, कल के पता ना होटल सोटल में जात होई, ओकरे साथे टेंशन जिन ला। मनावे। तू रच्चो टेंशन जिन ला, इनकर हम आज के आज जनता पढ़ाई छोड़ाई देब, न इनका स्कूल ही जाए देब, न इनका कोचिंग पढ़ाई देब, इनके लिए हम रिश्ता देते, इनकर हम बियाह कराई देब। हाँ, जल्दी जल्दी स्वामी, अपन इज्जत अपने हाथे में अगर चाहता तो इनकर बियाह हल्दी से करवाई दे। हाँ, तू टेंशन जिन ला, तू हिरासा हाँ, तू जा। जल्दी जा। हम इहे तो चाहत रहे हैं, एकर राँड़ी के जल्दी से बियाह कइ दे एकर भाई। ई तो पूरा पैसे चूस लेत रही। हम तो जैसे विधवा के जिंदगी जियत है, राँड़ के जिंदगी। न हाथे में चूड़ी, न गटई मंगलसूत्र, न बिंदी, न सिंदूर, कुछ हमरा ना जुआता। गोड़ जैसे राँड़ के होइ गया, खाली खाली लागत आए। कुल पैसा एकरे पीछे उड़ाई देता है, तो हम कहाँ जाब? ई तो मजबूरी में हमें करे के पड़ा है। दुनिया के सारे कुकुर बिलार अब पैरा हमार छितराइ देत बाटेन। अब बतावा साला, हम मास्टर होइके अपन पैरा समकियाई, इज्जत ही नहीं है कौनो बात। सरऊ, तू हमरे यहाँ कोचिंग पढ़ावे आवत है, छिनरई करे आवत है, चपक के फोटो लेबा, फोटो लेबा, फोटो लेबा। ए, केस फोटो? का करते हमें मारे यहाँ, केस फोटो? तू आवत है हमरे यहाँ जौन है हमरे बहनी के कोचिंग पढ़ावे, लेकिन तू ओका अपने प्यार के जाल में फंसा ले यार, जानते हैं, इंटू इंटू करता है। ये बताओ, हाँ। नशा में का? भांग खाए है सारे ताई? भांग खाए, भांग खाए। अरे यार, गुरुजी है, कुत्ते इज्जत करा, का करी मारता? तू गुरुजी नहीं हो सरऊ, तू आज चूतिया। आजकल सारे जितना गुरुजी है ना, सब साले छिनरा होते हैं। लड़कियन के पढ़ाई, ओकर बाद धीरे धीरे उनका बहकाए के पटाए लें, पटाए मजा मारिए। अरे हम कुल के नहीं ना। चुप, अरे, चुप। अरे यार भैया। मास्टर बना सरऊ, मास्टर बनबे। भैया माफ कर दिया। मार, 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 तोहार मास्टरगिरी तोरे हम पिछवाड़ा में डाल देब, ठीक बा? हम तो रही है, हम दिखाई नहीं पा रहे भैया। चप्पल सुन, चप्पल सुन, चप्पल सुन, सुन सारे। आज के बाद ससुर तू अगर हमरे बहिनी के आसपास दिखाई गया तो ओका मारत, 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 मारत सन कइ देब, ठीक है? हाँ, ठीक ना दिखावे। हाँ। अब पैसवा दे, 600 रुपया बाकी है। 1 रुपया ना पउबा, ठीक है? जितना तू कोचिंग पढ़ाया आज से लेके करे पीछे तक, ठीक बा? एको रुपया ना देब। अरे यार भैया, इतना ईमानदारी से पढ़ाए हम, तोहरे बहिनी के पास करावे के जिम्मेदारी लील बाटी, तू मारत हा। पैसा लेबे? हाँ। पैसा लेबे? हाँ। ना पैसा। और लेबे? ना लेब, ना लेब भैया। 500 करी करी नोट दे दे एके। ना लेब। और? अरे भाई। नहीं करबा? ना लेब भैया। ससुर, तोरे घर में बहन बिटियन आई हैं, तोहार इज्जत इज्जत है, हमार इज्जत माटी है। अरे भैया, हम कहाँ तोहार इज्जत लूटे है? ससुर, फोटो लेबा? हाँ, हमरे बहनी के अपने प्यार के जाल में फंसौबा? हाँ, चपक के ससुरो फोटो लेबा तू? हाँ? हम कहा थे तू नशा में हा, नशा में हा। सरऊ, बड़का मास्टर है, सबके अपने आगे चूतिया समझता तू। हम नशा में ही, दारू पिए ही? अबहीं ससुर हम कामे पर से आए, ठीक बा? हमार खोपड़ी सनकी, ज्यादा बोलबा ना, मार के फेंक देब तालाब में। भैया, हमें छोड़ दा, छोड़ दा, छोड़ दा। जात ही, आज के बाद हमरे बहनी के लगे न तो फोन करबे, न तार करबे, न ओकरे आसपास दिखाबे, न तो ओका कोचिंग पढ़ाबे। ठीक भैया, हम तोरे घरे ना आउब, ना आउब, ना आउब भाई। जाई? हाँ, जा भैया। लेकिन मार के जाब। सरवा बिना मतलब के मारत बाटे। हमें लागे सरवा नशा में बाटे। केस फोटो, कैसन फोटो, केकरे लगे हम चपका रहे, कुछ समझ नहीं आवत ना। इतना ईमानदारी से पढ़ावत रहे, ओकर नतीजा चार पांच चप्पल मार खाए। अरे मोरे भाई रे, अरे मोरे भाई रे। कैसे अबकी पास हो, बड़ा टेंशन होता है। ओहो, मंथरा क पढ़ाई लिखाई चलत है, वाह, कितनी अच्छी पढ़ाई पढ़त हूँ ननद रानी। तोहरे जैसे ननद ना भगवान करे ना सात दुश्मने को ना मिले, समझू? आज के बाद तोर पढ़ाई लिखाई सब बंद, कॉपी किताब फेंक, समझे? भौजी, ऐसे काहे बोलत हू तू? भौजी, ऐसे काहे बोलत हू? जोन तू कांड करे बाटू ना ननद रानी, तू पढ़ाई के काबिल नाय बाटू, तू चप्पल खाए के काबिल बाटू, चप्पल खाए के, जानू। भौजी, हम करे का वही एक बताबू हमके? मास्टरवा के साथे जोन तू पढ़ाई करती है ना, हम सब देख ले, सब पता चल गया, तोरे भैया को सब पता चल गया। मास्टरवा के साथे जाई के ऐसे फोटो खिंचावत या, चुम्मा चाटी करत या, तू ये कुल करबू हमरे साथे? का भा? रोवा जिन, का भा बताबू? इनका वही कुल माई समझावत है स्वामी, त हमका उल्टा सीधा बोल के कह दिया, नैहर में त ऐसे करे रहे, वैसे करे रहे। तो भाई आज हमरे भैया के साथे आई के सट नाई पावत या। करे? उल्टा सीधा बोल। भैया, हम ऐसे कुछ ना बोले इनका। चुप रहो, मेहरारू हमार जौन समझावत बा, तोरे अच्छे के लिए समझावत, ठीक बा? तू उल्टा फेरी ओका जौन है डांटत हू। भैया, हम इनका कुछ ना बोले, आपन कसम खाए के कहत हई। फालतू बकवास जिन कर, ठीक बा? तोर चाल सहूर हम पूरा देख ले, ठीक बा? आज के बाद तोका स्कूल नाहीं जाए के है, ना तोका कोचिंग पढ़े का, ठीक बा? आज के बाद तोर जौन भौजी हैं, जौन कहिहैं तो वही करबी। भैया, ऐसे काहे कहता? हमार पढ़ाई करे सपना है। चुप! तोर सपना अब सपने रह जाए, ठीक बा? अब ते कत्तो न जाबे। तोका पढ़ाई करे के इतना चस्का लगा रहा ना, त उ कुल काव करे मास्टरवा के साथे करत रहू, हाँ? तोका इतना छूट देहे, हमार एकलौती ननद रहू, बिना माई बाप के लड़किया हऊ, तोका महतारी के दर्जा देहे, भाई तोका बाप के दर्जा देहे, तोका और का चाहे बतावा? ऐसे तोहे करे के चाहे, हाँ? भौजी, हम ऐसन कुछ नहीं चुप रह बे। जान के ना अनजान जिन बन, ठीक बा? ते जवन केहे बाटी, हमहू जानत ही, तोर भौजी जानत ही, ठीक बा? आज के बाद तोर भौजी तोका ऑपरेट करी, ठीक बा? तोका काव करे के बा, काव नाय करे के बा, तोर भौजी जौन कहिहैं, वही करबे। बस, अब हम इतना ही चाहित ही स्वामी, अगर तू चाहत है तोहार इज्जत सही सलामत रहे, अगर तू चाहत है बिना बियाहे के मामा बन जा, तब तो ठीक है, अगर ना चाहते तो इनकर आज के बाद कतौ भी आउब जाउब सब बंद करवाई दे, जाना। अब इनका ना पढ़ावा ना लिखावा, इनका सिर्फ घरे में रखा। और हाँ, हम देखवार बोलाई लेहे बाटी, अब भाई आवत हैं, एक जने अगुआ हैं, उन्हें देखवार लिया कहीं, इनका शादी फिक्स कर दे, जाना। बहुत बढ़िया तू काम कियो, ठीक बा? जितना जल्दी अपने घरे से चली जाई, उतने बढ़िया अपन से इज्जत बच जाए। हाँ। भौजी, अब हमार उमर समय कितनी आई, जौन हमार तू शादी करावे चाहत हो? उमर समय कितनी आए? जब ई कुल करत रहू, चपकी चपका करत रहू, तब ना जानू उमर कितनी बाटे। अब भाई कहत के उमर कितनी है, मतलब बच्चा हमरे सामने बने कोशिश करत यह तू। भौजी, तोहे कैसे समझाई, सब हम ना करे। ए, ए, जबान जिन लड़ा, ठीक बा? अब ना जबान जिन लड़ाओ, बताई देते, हमरे सबके सामने जबान लड़े कोशिश करबू ना, जटाई दाब के मार डाउ। जैसे महतारी के दर्जा देहे है ना, वैसे बस पड़ी रहा तू। जवन इज्जत बा ना, ओका घरे के अंदर रहा, ठीक बा? इज्जत उछाला जिन। सुना स्वामी, हाँ। तू जा, जाए के दुकानी से बिस्कुट या मिठाई मिले, जौन भी होए, लेके चला आवा। देखा, पानी सानी लगावा। हमरे बस का नाहीं, ठीक बा? मजदूरी कइके इनका पढ़ाए, ठीक है? अब हम बिस्कुट, चाय, पानी कुछ ना लाउब। उहै तो, तू मजदूरी कइके इनका पढ़ाया, उहै तोहरा मजदूरिया के धज्जी उजाड़ दी। ए ना चाहत कि तोहार भाई जो ना सुखे में रहे, कौनो चीज सही से होई घरे में। ये चाहत हैं बस हम उड़ी जमी मास्टर के लइके। इतना नहीं चाहत। जा तैयारी करा। और ना सब निकाल देब हम। जा स्वामी तू जा। लखू जिन, नहीं तो ऐसे अँखिया निकाल के ना फेंक देब तोहरे का, जान लू। जितना छूट पाए रहो, उतना मजा मारत रहो, मारो मजा अब। अब जाओ भतार खिए ना, बचपना मारो मजा को, जेठौता के फंसा लू, ससुर के फंसा लू, वही रंगरलिया मनाओ। भौजी, ऐसे काहे बोलत या तू? माई रे। का रे? हाँ, देख, हम ई कहत हई ना, लड़की पसंद आवइ ना पसंद आवइ, लेकिन हमका बुलेट चाही। ए, चुप ससुर, बुलेट, बुलेट, हरदम बुलेट। इनका अब कुछ भवन किन तब इनका बुलेट दे दिया। नहीं, तू बुढ़ऊ शांत रहा। अरे, हम शांत तो हइये ही है। हाँ, वैसा भी तू हमार बाप नहीं लगते हैं। अरे, हम तोहर बाप नहीं लागत ही? हाँ, कौन एंगल लागत है बाप? अरे, हमका पैसा चाही, पैसा। पैसा चाही तोका? हाँ, हमका चाही तोका पैसा? हमका पैसवा चाही ना। हे, इनका बुलेट चाही, तोहका पैसा चाही। हाँ। तू हमका लेकिन पतोह निक के चाही। तू सब है ना, पैसा पे एकदम उतारू होइ जात गए, हाथ गया। अरे, तब का करी, बुलेटवा में जानत हूँ खर्चा होइ जाए, अब पैसवा बचा रहे तो कुछ काम लागे। पहिले हमार तोहार फरियाद उठाई। हाँ, बोला। देखत ही तोहरे ढेर बकैती आवत है। कल जोन ना चाची गुलाब देत रहे हैं, गुलाब फूल, माई से बताई दे तो जान ले तोहरे साथे का होई। ऐ चुप ससुर, माई से जिन बताए, बल्कि तय हम बुलेटवा ले लिहे, लेकिन ई सब बात माई से नाई बताई जात। ठीक है। करे हे, तू दुनो जने यहीं बकैती करत जाबा, काउ कनफुसकी होत बा रे? अच्छा चला माई, मान गए हमार बाबू बात। चला। हाँ, चला आवा। झगड़ा करत चला जाइए सब। फोनवा लगउबू, देखबू, देखुआ रहे कहाँ है न? हम एकर ना शकल ना देखे चाहत ही, जल्दी से जल्दी एका अपने घर से हम भगावे चाहत ही। स्वामी धीरज रखा, उतई हूँ, सब कहन बस पहुँचइन वाला है, आ जाते हैं। बैठ, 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 बैठ। प्रणाम। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया, बैठा। अरे तू हरिये बैठ जे बेटउआ, बैठ जे। अच्छा, हाँ, अच्छा, हाँ, ना, ना, ठीक बा, माइक ठीक। सट के बैठी है, माइक लगी। नाहीं जना, नहीं देखुआरी होत बा। अरे नहीं भैया। और भले भले आ जात हाँ, गया। भले भले आ जात गया। और बतावा? और कुल ठीक है, कोनो दिक्कत समस्या तो नहीं बा? नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना। कहो, कहाँ गए न सब तोरे नैहरो कोर गए का? हाँ, हाँ। बढ़िया के हो। हाँ, तिलई बाजार से आई हैं। हाँ, हाँ। लड़की बोलाई? हाँ, बोलावा भाई। ए, बोलाओ तू, देख ली है जाए। लेट बिल्कुल जिन करा, कौनो कार्यक्रम न होए, दाना पानी मिलना जुलना न होए, डायरेक्ट लड़की देखावा, बियाह शादी करें, फिर काम तमाम। अरे भैया, लड़कियो पसंद आवे के चाही। अरे हमार बहिन ऐसन बने, तो ओका अगर एक निगाह देख लेबू, तुरंत पसंद कर लेबू, नाही करबे नहीं करबू। अरे जान समझावत ही। हाँ। हमार ननद जो नहीं, घरे काम करे में बहुत तेज बाटिन। हाँ। कुल घरे काम कर लेथिन, सिलाई, बुनाई, कढ़ाई, ईटी पार्लर, ब्यूटी पार्लर, कुल करे हैं। मेन तो पढ़ाई है। हाँ, पढ़ाई में तो इतना तेज ही, इतना तेज ही ना कि हर बार जान ला ना, फेल ना होती, पासे पास होती, और वो टॉप लेवल पे आवती। एक बार तो हमारे नंदिया के नाम ना पूरे पेपर में छप गया रहा। अरे बहुत बढ़िया, ई तो ऐसे बढ़िया और का चाहिए? बेटवा हे, जवन तोहका चाही उहो बताई दे। वो दे दे बुलेट, ये मारी तई कम ना। उ हमारे बेटवा के ना बुलेट चाही, बुलेट। अब बुलेट तो हमरे से देख हिम्मत ना है ने, हम सब गरीब मनई है, लेकिन हम सब हीरो वाली साइकिल दे सकित है। ए, उठा चला यहाँ। चला, का, का, का भाई? अरे भा का? अब बुलेट ना दई है, हीरो वाली साइकिल ए, दई है। सुना काकी, पहले हमारा बतिया रच के सुन ला। हमरे न सास हन, न ससुर हन, हमार मनसेधू रोज के 200 रुपया कमात हिन। बताओ, बुलेट उलेट कहाँ से दे पाई? देखा। इतना नीक सुंदर ननद देत ही, पढ़ी लिखी। तू रोवा वजिन, जात मारी लड़की है, देख ले, देखा, बुलेट ये ना ले भाई। तू सब लड़की बियाह करे जा, दहेज पे ना, लड़की देखत जाबा ना, एकदम जैसे गाय के दूध एकदम उज्जर चमकत बा। ए हो, जब तोहार बेटौने राजी बा, तो ओहमा हम तू हे, का बोला, बोला, बोला। करब? अरे, बोला, बोला। हालात ना लागत है। बोला, बोला, लेके, लेके आवा। का बाबू? हाँ, हाँ। भैया देखा, हम सब गरीब मनई यही। करज के टाइट हो जाए, तू ढीला जाता है। देख, देख। तो मारा कहीं निपोर देत है। चुप, चुप, चुप। हमार ननद ये। गोड़ और धरबू, सबके गोड़ धर। पैर छुई ला सबके। अरे खुश रहो। सबके। ई बियाह है, पहले मेहंदी लगा ले बा। अरे मेहंदी तो आजकल हर लड़की लगावत हिन। का है ना, काल शिवरात्रि है, भोले बाबा के बरत भूखा रहतिन, तबे तोरे जैसन पति पइहीं, यही बरे मेहंदी लगाए हैं। हाँ, एक दिन पहले से लगाए लेथिन ना। हाँ। हाँ। लड़की देख ले जा अच्छे से, अपन जो ना कान आँख खोल के। नहीं, लड़की तो खूब एकदम एक नंबर के। अरे पसंद ही है। हाँ, हाँ। देखावत ऐसे ही बैठी रह। माई पसंद ही है लड़की हमका। लड़की ठीक बा? हाँ, लड़की ठीक है लागत है। लड़की तो कैसे पसंद आइन जाए, लेकिन भैया हम 1 रुपये के हम एक नवा न दे पाऊ। हमका कुछ नहीं चाहिए, लेकिन बराती स्वागत कर। नहीं, हम सब कुछ न कर पाऊ, हिम्मत ना है। मंदिर में करब, वो मंदिर में हम सब फूलो माला न ले जाब, डायरेक्ट जा, बस बिया कइ ले जा। एक बात कही हम। हाँ। इही लाके आज लिया चलता। हाँ, जब बिया है न, का नाम, मंदिरे में जब फूलो माला। हमार बात सुना, तू सब तो बड़ बड़वार है ये यहाँ। हमार जो ना है बिटिया हियाँ से लइके जा तू, अपने घरे कार्यक्रम कइले हा, बियाह सियाह कइले हा, बहु भोज कइले हा। बाबू, बहु भोज कइ दीन। उहो ठीक है। अरे नहीं, हमार ननद है, लेकिन हमहिन एका पाले पोसे, बिटिया की तरह मानी थी। एका बिटिया से बढ़ के मानत है। हाँ। माई, लिया चल। लिया चली ना। हाँ, लिया। हाँ, तब यही लागे लिया चल। ए, अरे बिट्टी, हमार बेटा को पसंद बा दुल्हन? हाँ? अरे ना, पसंद पसंद कौनो मतलब ना है। जवन एकर भैया भौजी कही, वही करे, ठीक बा? अरे तो ऐसे जबरदस्ती? तोका से पसंद बा ना? अरे हमका से तो पसंद है। बस, अगर तोका से पसंद बा, तो एकर पसंद ना पसंद ना पूछे, लग जाए। हमार जोन है ननदिया ना, बहुत सीधी सादी बा, रचको बोलत ना। अगर एका ना गाय हाथ पकड़ा देबू तो वही साथे चली जाए। गूंग तो ना होई? गूंग ना, बहुत सीधी, मतलब ज्यादा बोलती बोलती ना। तू अगर 10 गाली दे देबो ना, तबो जवाब उलट के ना दे, इतनी सीधी है। हाँ, ठीक बा। जवाब ना देब, लेकिन लाठी उठा के मार देब। अरे बाप रे, तो अब वहाँ से काटे दौड़त है। मतलब जैसे तोहरे अड़ोसी पड़ोसी में झगड़ा होए, थोड़ा बहुत मुंह बटाई ले। अच्छा, तब ठीक बा। हाँ, झगड़ा करे खातिर तो एक जने चाही। हाँ, बिल्कुल, सिखाई दे। एक से लिया जा, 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 जा। और सुना, हमार बात सुन ले जा। हाँ। इनका लिया जाते है, कौनो गलत काम करे तो मारा जाए, मार के बांध दे जाए, लेकिन हमने ये वापस ना आवे पावे, ठीक है? इहो बात बा। हाँ, चाहे जौन कर जाए, चाहे काटे, चाहे मारा, चाहे फेंक दिए। स्वामी, तू चुप रहा। हाँ। देखा, तू सब सास ससुर है, तू मनसेधू है, तू सब अच्छे बुरे के लिए इनका बोल सकत है, डांट मार सकत है, ओकरे लिए छोटी छोटी बात के लिए हमरे सबके पास फोन ना आवे के चाही, ठीक बा? अरे पढ़े लिखे बा, समझदार खुदे ही। और का? हाँ, उ तो मान ला है, लिया चल माई, जल्दी कर, लेट ना हो। हाँ, चला। जा, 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 जा। चला स्वामी, दुकोर खाई ला। हम ना खाब, जानता हूँ रानी, हमरे कपारे पे इतना टेंशन रहा, इतना टेंशन रहा बहनी के लिए, कब पढ़ाउब लिखाउब, कैसे का होए, कब बियाह होए। आज टेंशन हमारा हटा, बढ़िया से हम सोउब, ओकरे बाद संझा के उठब, तब वही खाब। तोसे ज्यादा टेंशन हमका रहा ना, हम तोसे ज्यादा सुकून के नींद लेब, काहे कि तू तो चला जात रहा सुबेरे ड्यूटी करे, तोहार बहिन जौन हरकत करत रहिन, उ तो हमका पता रहन, हम कैसे उनका झेलत रहे, हमहिन जानत रहे। हम सोचत रहे, अब ना बताउब, अब ना बताउब, जाए दे, जाए दे, लेकिन तोहार बहिन हद पार कइ दे रहिन, हमका ही से इतना बड़ा कदम उठावे के पड़ा है। रानी जना, तू तो फोटो खींच ले रहो, हमका बताए दू, नाहीं तो हम अपने बहन के ऊपर विश्वास ही न करी। उहई चीज ना। एक काम करे, तू अब जा, हमका जौन आए ने सोवै दे। ठीक बा, हमरे सासू ससुर ऊपर देखत होई कि उनकर बिटिया अच्छे घरे चली गई और कितने सुकून में रहे। हाँ।